चमकात है यार। चमकात नहीं, कौनो बियात बा का काका? बियात ना बात। ए बाबू, बोल रहा। अरे। का तो है? अरे ससुर, कहाँ रहा तू? कहूँ ना बाबू, टहरत रहे। टहरत है। हाँ, का लड़किया देखे जाए के रहे। कहाँ बाबू? अरे वह वहीं बनवारी काका घर है। अरे बनवारी काका घर है। चला, चला, कोई तो फिर। 11 बजे टाइम दे रहे, वहीं का आवत है तू? कई बजत देखिए। अरे बाबू, 10:30 होइ गई तो। 10:30 का हो रे, बोले सहूर ना तोरे, 10:30 होता है। 10:30 होइ गई। अच्छा, चला फिर। चला, देर होता है। केथा चलबा फिर? साइकिल के चले ससुर, अरे, तो हम साइकिल से ना जाबे, हम अपनी इज्जत खराब करे ना जाबे। धमाई धमाई ना ससुर, तोहे मोटरसाइकिल चाहे, चल सारे साइकिल के। हम साइकिल ना चला, चला बात। काहे ना चलोगे रे? ना, हम ना चला। चल सारे। गाड़ी घोड़ा हो चलाए दे, साइकिल से हम ना जा बाबू। तोरे लाज शरम आवत है, बाप हो हम साइकिल चलाऊ? अरे जिंदगी में चलाया, आज चला जाए, का हो जाए? चलते ही नहीं तेले पहले, चल सारे। चला, चल तो ठेला जी। ससुर ये है। पाल पोस की बड़े बड़ करे हे। साइकिल चलाओ, पाल पोस बड़ा कइ दे यार। कमाए धमाए कहाँ जाते रे? कहाँ जाए कमाए धमाए? चल ले। काफी समय होइ गया, अभी तक वो सब आए ना आए। अउते होइहीं, चली रही तब से पानी वानी व्यवस्था कइ ली घर में। गाना सुना। अच्छा, गाना? मजा आ गया। गाना कि सुन सब सुन प्यार के धुन, सुन सब सुन प्यार के धुन। वाह बे बाबा। कि हमने तुझको चुन लिया, तू भी मुझे चुन, चुन, चुन। सुन सब सुन। सुन बाबा, सुन। वाह, बंटी बेटा, वाह। मजा आई बाबू। तबीयत मस्त। वाह बेटा, बंटी। उतरा है बे। का रे? अरे उतरा। अरे, अरे, का रे? भाई, तो रे, का कही? अरे, ससुर, का? सही से ना चलबा टोसी। बाबू, हमसे साइकिल ना चले अब। का रे? बहुत थक कहाँ चले, कहाँ चले? बहुत थक गई बाबू। ससुर, यहाँ चला लाई के। गाड़ी हो चलाई दे छिया, साइकिल हमसे ना चले यही बाबू। बरे पाल पोस बड़ा कर ले, चल सारे, चल। साइकिल चलाओ, हम ना चला साइकिल, जा। हम चला जाब घरे यहीं से। चल दहज ना ससुर। तू चलावा, हम थक गए, हम बैठा बाबू। बाप से चलवाऊ बस साइकिल अपने। बाबू, आ ना चला देबे, का हो जाए? पकड़ सारे, पकड़। चल, ले चल, पैदल ले चल। अरे, तो हम जा बानी, जा, जा। अरे, अरे बाबू। अच्छा, उठा, चलावत है, मारत है जिंदगी हमारा। ले चल सारे, ले चल, जल्दी इतना बढ़िया देह में बनाई, हमसे साइकिल चलाओ, बैठा। चल सारे, चल। चल। हाँ, तो चला था वहाँ। जान ला, मीठा उठा लाई ला बाजार से, तब चला बताए तेरे जाब हम ना, हमारी इज्जत खराब हो जाए। मीठा उठा ना ले चला, पैसे जेब में बारे, कमा के दे सारे। जब पैसे ना का जाता हो लड़की देखे। सारे उन्हन के सामने कुछ कहे जिन जेब में पैसे ना। भगवान सबके बेटुआ दे, तोरी ना हाँ, हमरी ना दे। तै खटाई तू मार डावा। तो खुद के कमाबा ढमाबा नट का करबा? हाँ, जितना दूध हो रहा सब। No, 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 no. सारे कई तो मार डलबे रे। का मार डाला? बुढ़ाए डाया कटाई कर ठहर। अगर का करता बैठा? सारे हुआं जलबे देखनी का, कहीं का लगब रे? दूध हो जितना रात को डेयरी पे जाता, हमें खटाई मार डावत, पैसे कमाओ बापू ने। चल सारे पहले, देर होते हाई। नहीं, नहीं, रिश्तेदारी चलता, मिठाई उठाई ले ना आई है। चल सारे, पैसा है ना, चुप। नाम जिन लहा हुआ मिठाई ना ले है। ये बस इतना ही जहाँ ने दुकान बंद रही। दुकान बंद रहे। इतना जगह चोराई करबा, कंजूसी जान नरक में जाता। मर जाता है कि नहीं तू? अब चलिए हम साइकिल खींची। चल सारे। दूध सूध जितना रहा कुल डेयरी दे दे ही। पिए, पिए ही ना। का यहाँ चुप रहा, चल जल्दी। क्या निकल बाबू? अरे निचकाई गया है, घरा पहुँच गया। घरा पहुँचे वाला कि निचकाई गया तू? ना ले बाबू, ना ले, तनिको नाम ले। राम राम भगत। अरे भैया राम राम राम, बैठे, बैठे। अब बाबू ऐसे हो ना, रंग अबे मरी गया नहीं ते। चल सारे, ढेरे जाड़े जिन बोले ने। और भगत ठीक ठाक बाटा? सब बढ़िया बा भैया, और आपन बतावा? ठीक बा। भगत लड़किवा बुलावा, देख लिहा जाए। अच्छा, अच्छा, बैठे, पानी वानी पिए, पी ले तो बुलवावत ही। अच्छा, अच्छा, मंगाओ बड़ा जल्दी पानी। बाटे का? हाँ, अरे थोड़ी जल्दी बाटे ही सारे के। ए बेटवा, बाबू, पानी वानी लियावा तोरा तो। लाइन मारे पाजे हिलावता हरदम। अरे चुप रहो, स्टाइल है। अब हिलाओ चालू कर दिया। कब आए बाबू? आए बेटवा, रिश्तेदार आए यहाँ, जा पानी लियावा। ठीक है। का भगा? का भग हो तोहरे सब, कैसे हथवा काहे हिलावत है? अरे वो आदत है। आदत ये है, का सुधार ले जा। बाबू, ये नीचे पानी पिए ही। जो पानी पी पहले। जा पिए, जा पानी। हाँ, पिए। बाबू, पनिया मीठा उठा बाटे। तोरा चाही बेइज्जती जिन कराऊ। जवन दिए त हम मनाई ना पी ले। तो हाँ, तो ना ले मिठाई बजरिया में से। कहे बाबू ले तो ना ले। सारे तोका रास्ता में इतना समझाए रहे, तब नहीं मानत है, चुप रहो। का मार के इज्जतिया लेता झूठ है। मैं बैठा, भगत। ना पिए। लड़िकवा बुलावा हो, देख लिया जाए। लड़िकवा तो यह बा हो, देखता ना, खड़ा हो बेटवा। लड़िकवा तो ठीक है बे। अरे लड़के में कौनो कमी नहीं है। हाँ यार, देखत है। ए बेटवा, तू देख लो। हम का देख ली? कहे बाबू मिठाई ले चला, ना ले। देखा, अपना देखा हम। चुप रहो सारे। कहावत, कहावत, चुप रहो सारे। कंजूस सारे। देखा हूँ अपन, हम ना देखा। चुप रहो तई। इतना टाइम होइगा, अभी तक एक जने घूमते ही ना आवे, टाइमे नहीं होत इनकर। काव बताई हम, चली जल्दी से खाना बनाई लेई। अरे बाप रे, इनकरे के काहे इतना भीड़ लगी बा? लागत नदी काड़े के हियाँ देखुआर आई हैं। रुक जा, इनकर देखुआरी हम निक से कराइत हैं। बड़ा आई हैं, दूसरे के काम बिगाड़त हैं ना, इनहू के काम बिगाड़ब। पूछ ले भगत, जौन कुछ पूछे के होई। पूछत है। बेटवा, नाम का है तहार? संगम। कै भाई अहा? दुई। का करत बेटवा? Bank manager. अच्छा। भगत, लड़की हमारे पास बे। एक काम कर बेटवा, तू जा अंदर, बाकी जौन ले देख बा, हम देख लेते हैं। देखत है, लड़के संस्कारी बे, तू ससुर के। हम का संस्कारी है? कहे बाबू मिठाई ले ले, लहना है, अपन देखा हूँ, जा। तोहार लड़कियों के तबहीं से देखत है, जब से आए तब से मिठाई मिठाई कहत बा। अरे उ सार ललगड़िया है, मिठाई खात है, वही मिठाई मिठाई चिल्लाता है। बेइज्जती करबा ना तो बस साइकिल लेके भाग जाब, अब पैदल फिर। भगत, ही लागी लेन देन बात कर ले, नहीं बाद में खिंचाए नो तो हमें अच्छा लागत ना है। ई ले दे वाला का है बाबू? चुप रहो सारे, तई जब कुछ जानते ना है तो चुप मार बैठे रहो। देखा भाई, हम दहेज विरोधी ही, मांगी दोंगी ना कुछ। रही बात जौन समय के अनुसार चलत बा, ओकर तो जनते ही है आप। देखा, एक अपाची गाड़ी और 2 लाख नगद, एक चैन, अंगूठी, बाकी हमका कुर्ता, लड़के कोट पैंट और मेहरारू के बनारसी साड़ी। दहेज विरोधी यहाँ ससुर, मांगत हाँ अपाची गाड़ी। का कहता है? कुछ नहीं, कुछ नहीं। और कुछ मांगे कोई मांग ले। नाही, बस जौन समय में चलता है वही मांगत है, ज्यादा बढ़ के नाही मांगत है। काहे से कैसे हम ही दहेज विरोधी। हाँ, हाँ, लगता ही है ससुर के तू। कुछ कहत है का? नाही, नाही। तो जौन जौन कहते फिक्स बा ना? ठीक बा, लेकिन डेटा वेटा फिक्स कइल ही लागे। डेटा वही पंडित से पूछे रहे, 15 जून को बताए हैं। चला ठीक बाटे या। एक बात यह हुआ है कि जितना दहेज कहे ये सब मिले चाहे, और खाए पिए में हम तनिको कमी नहीं करब। ठीक, ठीक भगत। हाँ, खातिर पिए में बढ़िया करब। चलिए भगत। करा तो ठीक, देखिए ठीक। मिठाई की ओपन भैया करा है। चला जा, साइकिल से आई है का हो? नहीं, बोलेरो से आई, दिखात ना है ना किस तोहरे। चल, चल। अच्छा भाई साहब, एक बात और बे। का है? कि जैसे आरी बगल वाले, पास पड़ोसी वाले, हाँ। कहा थिन कि उनका लड़कवा ऐसे बा, वैसे बा, तो केहू कहे माया जिन। ना, ना, तनिको ई सब नहीं। कौनो दिक्कत ना, ठीक है? लड़कियों में कौनो कमी का यार, इतना सचेत है। सचेत ही आजकल जानते ही है, आरी बगल दुश्मनी रहत है। हाँ, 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 जमाना खराब चलता है, हाँ। चलो ठीक हो। बाकी केहू कहे माया जिन। ठीक, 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 नमस्कार। का हो? ते मुँह फुलाए बैठी हो? का बताई हो, रुका, एक चीज तोहका बताई, बताई ने। का? ओकर नदी गाड़ी देखुआर आई हैं। केकर? अरे उही, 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 उही के। ओकरे ही हैं? हाँ। का बात? जा झगड़ा लगवावा, उ दूसरे के बहुत झगड़ा लगवावत है। अरे जात पहले पानी पी ले, ओकर बाद जो है। नाही, पहले त जा, हने वहाँ चला जाई। अबे जान का ना? हाँ, कहाँ तक गवा? बैठा है ना, पता नहीं कहाँ तक गवा हुई। ऐसे निकले न है। जाए बिगाड़ दी का शादी? हाँ। उनको ऐसे बहकाई देना, जे कुछ शादी सारे कैंसिल हो जाए। हाँ, तो और का, ठीक जाए? जा, हाँ। पानी दे पी ले तब जाए। नहीं, जा, आवा तब पिया, अच्छा, अच्छा, ठीक, ठीक। का चलावे, हम ना चलावे, हम आपसे हिम्मत फेल हो साइकिल चलावे में। ससुर का हुआ कहे रहे। तब बेइज्जती, जब मिठाई ना लेके अलबत का होए? तुम्हें ससुर कितना अरे बाबू, अरे बाबू, अरे बाबू, अरे बाबू, अरे बाबू। चल, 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 चल। अरे, अरे, रुको, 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 रुको। का है? अरे, तो आप बार पंखा दौड़ा, काजल हाफत है। नहीं, नहीं, नहीं। हाँ। तू सब काहे मारपीट के है? अरे काका, ये बहुत बेकार मारा है बाबू का हमरे। का भा? लंड है एकदम। ये सांफा था तू। हम ई कहत रहे, नहीं, हम के झगड़ा के है, ई कहत रहे ना। हड़बड़ान के सा है यार तू। हड़बड़ान नहीं, ई कहत रहे ना। भाई। अरे बातें बताओ, हम कहत रहे, बहन बिटिया के शादी बियाह मामला है। हाँ का। लड़का तो ठीक ठाक एकदम ठीक, एकदम सही। शादी एकदम पक्की बात है। एकदम पक्की बा। ये चकमकात है यार। चकमकात नहीं, कौनो बियाह से बका काका? या इतना ससुर बात। बात है। हाँ, हाँ, काका। हाँ। ये बताई तो हमें, हम कहत रहे, हाँ। शादी एकदम तय बाटे। तय। हाँ, तय बाटी, का चकमकात है यार तू? हाँ, थोड़ा जल्दी में बाटी। हाँ। ई कहते ना, लड़की ठीक ठाक बाटे। लड़की हम थोड़ा सा बहन बिटिया के बात है ना? हाँ, वो सबही बात है। शादी बियाह बहुत सोच समझ करे के है ना? हाँ, हाँ। यहाँ पर हमके बता दी भाई, वहीं बगली हमारा घर बाटे है। अच्छा। अच्छा, अच्छा। देखा, त्योहार वार बात हमें करे आवत ना। हाँ। ना? हाँ। और न चुगलई फुगलई करी हम। हाँ, आओ तो का। बात इतनी बा कि लड़कियों में कुछ पाए रहा। पैर है? तीन पैर है, का करे? एक ही पाए, पाए रहा। पाए, हमके पैर, हमके पाए। कुल मिलाए कौन पाए है? भाई, ये है ना, देखा, ई सब यार बात वहाँ न करे क्या है? हाँ। ना हम कैसे आवे जाए भाई, पड़ोस एक बात है, हाँ यार, लेकिन हमार नाम नहीं आवे। बाद में थूके बताओ, थुकावा बताओ। हो। हमार नाम नहीं आवे ना भाई। आवे। नहीं। जब हम कौनो चीज कहे ना, हाँ। जब कौनो चीज कहता ही ना हम, ना, ना, लेकिन हम इतना ही बतावत ही कि लड़कियों में पाए बा कि मारी। अच्छा, तो मारा था। बाबू अच्छा, ई बात। गड़बड़ बेटवा एकदम मई। और एक थी बजाना है। का? कहो, कहो करे मिर्गी आवा। अरे बाप रे। ये हम बरे देखा, हम तो कहत ना कुछ। तब देखे चमड़ा सैंडल पहने रहता है। हाँ। हम कुछ कहत ना ही कि रोग ओकरे बाटे मिर्गी आवत है। नहीं, हर बात हमारे हर आवे में। तनी क्या नहीं? लेकिन हमार नाम नहीं आवे। ना आवे। ठीक बा? ना। भाई, तोका पसंद, तू शादी करत जा, कौन दिक्कत ना, लड़किया ठीक बा, घर दुआर सब सही बा, ठीक बा ना? ठीक, अच्छा, जात ही, जय राम जी की। हमार नाम नहीं आवे। ठीक, ठीक, जा। बाबू, हाँ बेटा। भले करे काका हमें से बताइ देन। हाँ, हाँ। तो सार हमें से फंसाए ले बहुत तगड़े में। रुका बेटवा, उनका फोन लगाओ तो। भगत के लगाई बताई दी ससुर का। सारा 2 लाख रुपये लेते हैं, फलान ढेकाना लड़के के प्यार का बाटे? मिर्गी सारे की। मिर्गी बाटे। अरे, समधी जी के फोन आवत बे। लागत बा कुछ बात बा का? हेलो। हेलो, हाँ भगत, हम तोहरे ये शादी उदी न करब। का कहता है? हाँ, और का, कतई न करब। न करब शादी? ससुर के, शादी न करब, चला रखा फोन। का भा, बतउबा कुछ? के कहे तोहई? अरे बतउबा कुछ? न करबे? रख सारे फोन, तोरे ये शादी उदी न करब। रख सारे फोन, तोरी ना बहुत देखुआर मिली जाने। चूतिया साले, हम जानत रहे कि उ आरी बगल भड़काए होए, उन्हीं भड़काए से ससुर अपने मन खोई गया है। चल बेटवा। का हो? चल ऐसे साइकिल। अरे चला जा बस, का हो यार, अच्छे बुढ़ापा आदमी खटाउबे तू।